प्रधानी जीतेन, हम दुइ तीन ठो मुकदमा जीतेन, लेकिन यह मेहरारू से हार गयन। यकरे घर वाले यहू से बड़ा गद्दार निकरे। सीधी साधी गऊ बताइ के मरकहिया भैंस थमाइ दिहिन। हम होली दिवाली कम यन्है ढेर मनाइत है। यतनी सी बात रही, रिसियाई के चली गई। हमसे कहिस कि झिनकू क बप्पा हो। हम कहेन काव हो? कहिस अब की होली में हमार जतना पुरान कपड़ा है, ऊ हम गरीबन का दान कइ देबै। हम यतने भर कहेन तोहार कपड़ा होई केकरे, अउ जेकरे होइ जाई, ऊ गरीब भला कैसे होई? बस यतने बात रही, उठाइन झोरा चल दिही नैहरे। हो जात जात जलील कइ गई। हम कहेन जात ही, होली नाई खेलबू का? तब कहत ही तोहरे रंग अटबै न करी, गोबर से होली खेलत हो हर साल। हम कहेन तू चलिन जाओ, यही मा भलाई है। अब गुस्सा में तो कहि दिहन, मोटकी चली गई। अब हमें लगा है भूख, हम सोचे लाओ चाय बनाई ले, कुकर में चाय चढ़ाई दिहन, चार सीटी लगा, कुकर उतारन, कुकर खोलित है, चाय वम्मा हइये नाई। हम कहेन लाओ कड़ाही मा बनाई, कड़ाही में चढ़ाई दिहन, सीटी अगोरित है, सीटी लगतई नाई। हम कहेन जब चाय मा ई हाल है तो खाना कैसे बनी हमसे? जुगाड़ लाग जात पुरबहा खिया, भूखन ना मरते बनवारी, लेकिन का कहें, उनका मनसवा आया है आजकल। ऊ ससुरा हैतल मनई, हमको देखता है तो ऐसे देखता है कि जैसे दूसरे ग्रह से आ गया हूँ मैं। लाओ, करता हूँ फोन अपनी मोटकी को, चाहे जैसी भी थी, लेकिन अपनी तो थी। केह के रहाइस नाई है, भैंसियो नाई नहुआवे देते। हेलो। हेलो, झिनकू के मम्मी, हम बोलित है। तो का करी, आरती उतारी? अरे झिनकू के मम्मी, अबहीं गुस्सा नाई शांत भई तोहार, गुस्सा का गोली मारो। हम गोली मारब तुहका? अरे अबहीं गुस्सा शांत नाई भई तोहार। अरे रुकि जा, रुकि जा। हम कहूँ नाई जाइत है, रुका हयन। हम तुहका नाई, स्कॉर्पियो धोवत रहेन, ढुरई लाग वही का कहत रहेन। स्कॉर्पियो धोवत रह्यू, कब लिहिन भैया तोहरे? यही नए साल पर लिहिन है, नया मॉडल के। तो धोए भयू कि नाई? एक ठू धोए भयन, एक ठू अबही बाकी है। ई कई ठू लई लिहिन भैया तोहरे? दुई ठू लिहिन है। कहो, सारे के टुटही साइकिल नाई रहा, ई दुई दुई ठू स्कॉर्पियो कैसे लई लिहिस? तोहरे घत कंगाल थोरी न है भैया हमरे, हमहू से बड़ा कंगाल है का? जहर तो बोलो ना, तुम बतिया ऐसे करती हो। फोन का करे किहे हो, ई हमें बताओ, बेमतलब के बालू न पेरो। ई बताओ, हम भूखे मर जाई का? मरे के बहुते तरीका है, भूखे काहे मरबो तू? अरे भूखो मरे से बचबै तब न कौनो तरीका अपनैबै। फोन रखो, हमसे बकवास ना करो। अरे इतनो नाराजगी नीक नाई है झिनकू की मम्मी। हमरे इतना बढ़िया मनई पूरे धरती पे नहीं पाओगी तुम। तुम जितने बढ़िया हो उतने खराब। काम भरे के हम अमीरो हई, वतने कंजूसो हयो। देखत हू बहुते खामोश हई हम, वतने खतरनाक हो। काम भरे के बातूनी हई हम, वतने बेवकूफ हो। देखत हू केतना खूबसूरत हई हम, वतने नखड़ाबाजो हो तू। देखत हू केतना सच्चा हई हम, वतने जज्बाती हयो तू। यका तो जनते हू केतना दमदार हई हम, वतने बेरहमो हो तू। देखते हू केतना मीठा बोलित है हम, वतने धोखेबाजो हो। मने जनतिउ नाई केतना प्रेमी हई हम, वतने नफरतिउ हो। यस ना कहो तू बहुत याद आवत हो। हम्मे भुलाई जावब, ई तो कबो नाई हो सकत है। फोन रखो, बकवास ना करो हमसे। स्कॉर्पियो धोई ली, यही से जाइत है बजारे होली के खरीदारी करे। अरे महारानी, होली मा कवन खरीदारी? होली मा पुरान पुरान कपड़ा पहिरे के रहत है। उहे फटे हाल वाली होली खेले हो तू, उहे जानत हो। हमरे भैया के हियाँ सभे उज्जर उज्जर नवा नवा कपड़ा पहिरत है होली के दिने। तो झिनकू की अम्मा, मैं भी आता हूँ होली खेलने तुम्हारे यहाँ। यही तो तू आयो ना। काहे? तू ही अपने कहत रहो कि एक दाई जहाँ हमारे बेइज्जती होई जात है, वही दोबारा हम जाइत नाई करी झिनकू के अम्मा, ससुरार तो जाहिन का परत है। मैं आ रहा हूँ। कहित है आयो ना, मैं अब्बै आ रहा हूँ, यही लागे आ रहा हूँ। अबहिन तो बिल्कुलै ना आयो, नाही ठीक न खाइब। अरे नाराज ना हुओ, पाछे ताको, मैं आ गया। हरी मोरी मैया, होई गए सत्यानाश। अरे कहाँ गया तुम्हारा स्कॉर्पियो? इहै भैंस नहुआवत रही, वो कहत ही स्कॉर्पियो धोइत है। तुहका आवे कवन जरूरी रहा? हम कहेन चली भैया के तोहरे स्कॉर्पियोवा देख ली, और वैसे होलियो खेल लेबै। काहे, हमरे साथे होली नाई खेलबू का? खेल तो गयन हम तोहरे जिंदगी से होली, कवन बड़ी चीज है। गजब डायलॉग मारिउ झिनकू के मम्मी।